एक बात सुन ले यार काका। हाँ। अब तक सही से बोलत रहे, अब हमार भेजा ना खराब करा। चुपचाप चला जा जहाँ जाता अपन लोटी लोटा लेके, नाहीं लठिया छीन के तोहर गंड़िया में डाल दे। अरे बाप रे बाप, देखत हा गाँव वाले, देखत हा, ई काल का लौंडा हमरे गाड़ी में लाठी डालत है। लौंडन के कहे पूरा खेत साफ कइ डाया, एक्कौ देखात नहीं है। पता नहीं का जनी कहाँ घूमत है, कहूँ ससुरे गए गोना ओना खेलत होइहैं। आलू लगावे के खेत परा है, जौन है बरसात होइ गई, वो ऐसे खेती के पूरा नुकसान बा। एका कहे साफ कइ डावा, एक्कौ जने के पता नहीं न, खाए बरे दूध माठा बढ़िया बढ़िया खाई। आवे ते आज इनका सभे के बताई। दिन भर खाए खाए घूमत ह। का बाबू, का करता है? गाड़ मरावत है। गाड़ मरावत है? ई कहे रहे खेत साफ करे के, हाँ। तेका साफ नहीं कइ पाए, आलू लगावे का है, वैसे भगवान देव बरस दिए है, जवन है, खेत कुल कच्चा होइ गया है। हर साल तुहिन त अलुइया लगावत है, अबकी साल हम दुनो जने बाँट दे, हम लोग अपन लगाइ लेबै। तुहन आलू लगउबा? अउ का? अउ का? कबे? हाँ, तीन कोलई है, हमार विचार है, एक कोलई बड़का भैया के दे दे, एक कोलई हम लगाओ, एक कोलई तू लगाया। ई का है बे? अबकी हम लोग लगाउब ना, देखी आलू में कितना पैदावार होत है। अरे त अलुइया लगाई थी त बेच के पैसवा तोहने तो सब देई थी। आधा त अपने खाता में रख ले, हमका लोग के कहाँ देत है? अरे त बियाह शादी करे के है कि नहीं तोहार सबे के? अरे त हम लोग अपने लगा के बियाह शादी कर लेबे, फिर हम लोग लगाउब। अरे बउराई क्या? बाबू तू को नहीं जानते, करिया हम लोग नया विशाल ले आइए। तोहन के कौनो दिमाग त नहीं दे देस बे खेत बांटे के? नहीं, हमको नहीं बाबू। अपने से आई है। कौन आलू लगउबा? जीवमार आलू लगाउब बाबू। ई कौन आलू है बे? वो नया विसार है। हाँ। अब तोका नहीं मालूम है, वो ले आई ना, इतनी बड़ी बड़ी आलू परी। इतनी बड़ी बड़ी? और का? अरे वो आलू ना हो ससुर। और ओमे बाबू किरवा न लागी। अबे साले। हाँ। और का? ओका किरवा खाई, किरवा ही मर जाई, ई बरे कोई जीवमार आलू रखी है। तोहन का मत मारी उठी है। क्यों गाँव देश बढ़िया से देख नहीं पावत है, हम सब इतना बढ़िया खेती करत रहे, अब तोहन अलग से करबे। चला घरे तो बताई थी। चला। चला। चला घरे। चला। चला। चला घरे। चला। आवा। तोहन बैठा पहले। हाँ बाबू। बैठे की बड़का। बैठा। ये कहा कही? हाँ बाबू। तोहन के कौनो बहकाई दिहे बे का बे? हमका लोग के नहीं बाबू। हमरे लोग के देखा लड़किया लगाई का, दाढ़ी मोछा आई गया। आई गया। बेटवा देखा, अब वो हम समझावत ही, अगर एक में रहबा, तीनों जने मिल के एक में काम करबा त बहुत अच्छा काम होई, समझत हा? आ अलग अलग करत जाबा त तू आपन करबा, एन आपन करही, हम आपन करब, त तीन चूल्हा जलउबा, परेशान तीनों जने होबा। त मिलजुल के बाप अबे जब तक जियत आही तब तक जवन है एक्के में रहा। अगर होइ सकी त तू सभे हमरे मरे के बादउ एक्के में रहा बेटवा। ई फूटन अच्छी चीज नहीं होत, घर बिगाड़ देत है। हाँ बाबू, सही कहत ह। हाँ। अब जैसे तू कहबा बाबू, हम लोग वैसे करब। तो ठीक है, वैसे करे। तोहन हमका जानत हा ना, हम पूरे गांव में जबरदस्ती झगड़ा कइ लेई। अबे साले। काहे बरे कइ लेई? जानत हा? काहे बाबू? तू दुन्नो जने बेटवा यहाँ, यहाँ वजह से हमार रुतबा बढ़ी है। एक में हा, बाप के अगर मोछा रखे चाहत है, तो एक में रहबा, अच्छा काम होई। हमार झगड़ू नाम काहे परा? हाँ बाबू, यही बरे पड़ा। झगड़ू नाम काहे परा? हाँ। हम जबरदस्ती ऐसे रास्ता चलत झगड़ा कइ लेत रहे। अच्छा। समझत हा? हाँ, हाँ। केहू ससुरन का टे नहीं, अब बहुत जगह मरबो भय, अब बहुत जगह मारो खाए। ऐसा नहीं बे बेटवा, कहूँ भागे वीर, त कहूँ मारे भी। मारे भी। हाँ बाबू, समझा? सही है, हाँ। तो एक में रहबा बेटवा, तो बढ़िया से पोजीशन बना रही। हाँ। हमारा मोछा ऊपर रही। हाँ बाबू। फिर का? और का? ठीक है, ठीक है बाबू। हाँ, तू सभे एक में रहबे, तो यही बरे केहू कुछ कही ना। केहू केतनउ सार तोहका सभे के बहकावे, लेकिन बहका न करा बेटवा। ठीक है। बाप, ठीक है, ठीक है। बाप है हम, अच्छा सीख देबे। और छोटू, हाँ, तनिक बताओ जा बाबू। बेटवा, एक लोटा पानी ले आवा, हम तनिक जाब नहरा मैदान करे। ठीक है बाबू, हम जाते लेके आवत हैं। बेटवा, यही बात है। ला बाबू, पनिया। हाँ, पानी ले आए दिया बेटवा। हाँ बाबू। एक बात और सुन ले जा तू सभे। का बाबू? जहाँ हम ललकारब, हुआँ दुन्नो जने टूट परा, शेर की तरह बेटवा। ठीक है। ठीक है बाबू। हम मैदान कइ के आवत है। ठीक है। ठीक है? ठीक है, ठीक है। लठिया ले बाबू। हाँ। दरोगवा? हाँ। तो भाई, जौन यहाँ देख, वह पैरा फैला है, एका हटावे का है, और जौन की पेड़ काट के कटा रहा, हाँ। डारे है ना, सब एका निकाल दिया। आई पैरा आज एका बनवाए के हटवाए दिया। आ ओकरे बाद संझा के तोहार जोन जितना मजूरी होई, सब तोहका लोग को पैसा दे दिया जाई। जे होई पकड़ के अपन लिया के काम करवा लिया। ठीक। ठीक है। ए लौंडे। हाँ काका, जय राम। जय राम, जय राम। का करत हा? अरे कुछ नहीं काका, ई खेत में जोन है पैरा फैला बा, पेड़ का डार ओर गिरी हुए का मजूर पकड़े ही, इनके साफ करवाई दी, बोआवे का है ना, खेती करे का है। ससुर नहीं तो एक ही मजदूर का लगाए ले, बड़का धतका तिवारी बन गया। अरे यार काका, ई कैसे बोलता है? अरे बे, हमहू के देख, दू ठी बेटवा है, अकेल खेती बारी करी थी, आज तक मजूर नहीं लगाए, और तू एक ही मजूर लगाए ले तो बड़का सोचता हमरे रुतबा के हइये ही नहीं बा। अरे यार काका, तू नाहका ही गुस्सात, उ बात नहीं कि मजूर लगा लिए बहुत बड़ा आदमी होई, ओकर बात नहीं ना, समय नहीं ना, तो ई वजह से नहन के हमके अबे, हमसे अच्छा केहू खात होई, अबे साले। हमसे अच्छा केहू पहिरत होई, हमसे ज्यादा केहू घूमत होई, बा केहू? अरे यार, तू बेफालतू बात करता, हम ई पूछे का तोसे यार काका? तब का मजूर अक्खी लगाए ले, मार बताई डावत हा। अरे खेती करा। अरे समय नहीं न, मुका बोलाए लिया, करा देते, हमें तोहका खराब काहे लागत भाई? अबे लौंडे, सहूर सीख ले बोले के। अरे काका, का गड़बड़ बोले यार? अरे तो गड़बड़ बोलते ही है यार। अरे काका, तू जबरदस्ती के बोला था, हम का गड़बड़ बोले? हमार नाम झगड़ू है, झगड़ू। देखा तहार लाठी ना, यही लाठी से भाई चार लाठी तोहका हुमकब। अरे यार दरोगवा। हाँ। कुछ इनका काका के बोलबो ना बे यार, फैला जाता है। वही तो। हम मजूर लगाए है तोहरे यार, पता नहीं काहे मिर्चा लागत है। अरे मिर्चा लागत है यार, मजूर लगा लिया, सोचा था हमरे जोग केहू हइये नहीं ना। अच्छा तू जा यार, जा तंग नहीं। न जाब का करबे? अबे साले। न जाब का करबे बताओ? अरे यार काका, तू जबरदस्ती बुढ़ौती में ऐंठा जाता है। ऐंठा नहीं जाता है, सहूर से बोला, ऐंठा जाता है हम। एक बात सुन ले यार काका। हाँ। अब तक सही से बोलत रहे, अब हमार भेजा ना खराब करा। चुपचाप चला जा जहाँ जाता अपन लोटी लोटा लेके, नहीं लठिया छीन के तोहर गंडिया में डाल दे। अरे बाप रे बाप, देखत हा गाँव वाले, देखत हा, ई काल का लौंडा हमरे गाड़ी में लाठी डालत है। रुका रहा ही, कहूँ जाया जिन, हमहू अपन बेटवा लिया के आवत है। जा यार, जा। आवत है ये भाई, हम बताई थी गाँव वाले। अरे बाप रे, अरे बाप रे। देखा छोटकू, जैसे बाबू कहे वैसे करे, अलग उलग होया जिन, ठीक? अरे बाप रे, अरे, अरे बेटवा, का बाबू? अरे वो मंगरुआ, मंगरुआ जवन है, कहत बा तोरे गाड़ी में लाठी डाल दे। बेटवा लाठी निकाल तो, लाठी निकाल, निकाल, आज हम देख लेबे, देख ले, निकाल लाठी। चला, कहाँ बा? लाठी बेटवा, पहुँचता ही लाठी ओका मारे के है। ठीक है, ठीक है, चला। पता है ना? कहाँ बा, कहाँ बा? वहीं बा। चला, चला, खेते में। चला। चल, चल। गोलियां उठा दो, जल्दी जल्दी सारा काम आज कर डाल। चल बेटवा, चल। या, या, ये या, ये हटा। हमरे बाबू गाड़ी में लाठी डाले रे का? अरे यार, तुहू लोग चला, तुहू लोग ना समझ पाता बात यार। अरे भाई। अरे हमरे पागल कुत्ता काटे वैसे डाल देब यार। अरे यार, हमरे बाबू कहाँ एकरे कुकुर काटन बाटे, एकरे कुकुर काटन बा, ऐसे कहा था। अरे यार, हम झगड़ा करे? देखा यार, ई मजदूर यार, ई ना हमरे घरे के, ना तोहरे घरे के। तू ऐसे पूछ ले, गलती केकर है? हाँ, पूछाओ। हाँ, तुम्हारे बाबू के दिया है, गरियावत है। ये गरियाए थे? हाँ। कब है? हम पहले गरियाए हैं। हाँ, तो नहीं गरियाए। देख ले भैया, देखा? तू ए सारे, मनई वो नहीं ना, कहा बे जेकर खाई, वही के दोहाई। अच्छा भैया, देख ले यार, देख ले, अब जबरदस्ती बोलता है। आखिर वो आदमी गलत बोलत बा, हाँ? अच्छा, का कहे रहे हमरे बाबू के? का कहे रहे? हम मजदूर लगाए हैं यार, साफ करवावत है। हाँ। इन पूछन सब कुछ बताई दे। हाँ। अब इनका नाम कहा था, हमार नाम झगड़ुआ जनता नहीं, चार लाठी मारब। तब वो कहा थे, "काका जा, काका जा।" तब वो लाठी लगता नहीं पड़ा है। वो हमें गुस्सा लाग, हमके ज्यादा जी बोला काका नहीं, लाठी के तोरे गंडिया में डाल दे। और का कहे? ऐसे कहे बेटवा? ऐसे अरे कहे? जाए दे, हमरे बाबू कम दिमाग हो गया, वो हाँ? ज्यादा वो करे लागा है ना। हाँ, कुछ इनकम हो गया, हमके जनाता है। ए, सारा नहीं था, हमारे कम दिमाग हो गया है। जो दिमाग वाले के साथ रहा, हमारे दिमाग नहीं आए। देखा? दिमाग नहीं आए बड़का, ऐसे हम रहे, चार लाठी हुमुक देत रहे।